हाय दैया, केहू देखत तो सुनत नाय ना। पप्पू, ई तू का बोलत हा? होश में त बाटा? हे लखा पप्पू, चाहे पेड़े पर से कूदा, चाहे नदिया में चला जा, और चाहे जहन्नुम चला जा। ठीक है, हम जात ही, चढ़ावा ही प्यार ऊपर नीचे के बुखार। अरे यार मुन्ना, सोचत ही यार आपन शादी कइ ली, अबे शादी नाहीं किहे बाटी। अबे शादी कइ लेबे, लेकिन लड़की कहाँ मिली? के तुहें दे आपन लड़की? अरे यार, उ चंपा नाहीं ना, उ यार हमका बहुत पसंद करत भाई। अरे उ चंपा, बक, तुमका देखबो नाहीं करत। अरे यार, का फालतू बात करता है? अरे, एका सब छोड़, वह देख चंपा आई है, देख, देख। अबे पप्पू, कुछ बोल, बोल, बोल। चंपा, नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। और बतावा, का हाल बा? अरे, हाँ, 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 मतलब कि अरे बोलबा, आधा घंटा से हाँ, हाँ लगाए यहाँ। तहार नाम बहुत अच्छा बा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। समझा, तोहार शादी होइ गे। चलाओ, चली। मुन्ना यार, कैसे इम्प्रेस करी यार, कुछ बतावा जुगाड़। जुगाड़? रुका। कुछ आइडिया लगावा। एक आइडिया है। हाँ? हाँ। बतावा, बतावा। एक काम करा, प्यार के बात करा। प्यार के बात? हाँ, प्यारी प्यारी बात करा। हाँ। शायरी सुनावा। शायरी? हाँ, और गाना सुनावा। गाना? हाँ। लेकिन यार, ई कुल तो हमका अउबे ना करत। और सीखा, न सीखबे ना, तो कटी पतंग की तरह उड़ जाए। मान ल्या, हम सीख लेहन। हाँ। शायरी मारेन और गाना सुनाएन। यार, कहूँ जोर से थप्पड़ मार दीस तो का होए? तो जाने ना, हाँ। समझ ले कि एकदम गहरा प्यार हो गया है। हाँ? हाँ। आज आवे द चंपा का, आज अपने प्यार का इजहार ना खुल खुल के करब। आवे दा। हमार चंपा अबले ना देखानी, कानी कहाँ गई, का बताई। चंपा! अरे पप्पू, तू हियाँ काव करत अहा? अरे हम तोहरे इंतजार करत रहे, तुहिन से कुछ कहे चाहत रहे। हाँ बोला, का कहा चाहत अहा? चंपा, तू बड़ी नीक यहा, हमका बहुत अच्छी लागत हू। तोहसे एक बात कही, बुरा ना मनबू? हाँ, बुरा ना मानब, बोला। सोने के साइकिल, कलम के पहिया, हे हमरे चंपा, मिलबू तू कहिया? पागल, कुछ भी बोलत रहत है। अब और कौनो काम बा कि हम जाई? नाही, नाही, रुका। तोहरे ताई ना हम एक ठी गाना लिखे ही, गाई? मन के संवरिया बन गइलू तू, चुपके से का कइलू तू, नस नस में तू गइलू समाय, डाल देलू परेशानी में, गजब के रोग धरा देहलू हे चंपा हमके जवानी में। बतावा, कैसन लाग? तोहरे अंदर इतनी हिम्मत कहाँ से आई गे? अरे चंपा, ऊ यस कौनो बात नाय ना, ऊ सब तोहरे सच्चे प्यार के ताकत आटे, यही से हिम्मत आइ गे। हाय दैया, केहू देखत तो सुनत नाय ना? पप्पू, ई तू का बोलत हा? होश में त बाटा? अगर केहू देख ले ना, बहुत बदनामी होए। अब बात रही प्यार के, हम तुसे प्यार वार नाय करी। हे चंपा, तू हमार जान हो, तू हमार करेजा हो, हम तोहरे बिना न रह पाउब। ई तोहरे प्यार के बुखार आटे, ई उतरे उतरे ना, ई चढ़त चला जाए। चंपा, तू हमसे प्यार न करबू तो हम नदी में कूद के जान दे देब, पेड़े पर से कूद के जान दे देब, हम तोहरे बिना न रह पउबे। ए लखा पप्पू, चाहे पेड़े पर से कूदा, चाहे नदिया में चला जा, और चाहे जहन्नुम चला जा। हम जात ही, चढ़ावा ही अपन प्यार के बुखार ऊपर नीचे। ए चंपा, रुक जा। अरे चंपा, हम तोहरे बिना न रह पाउब रे चंपा, का बताई चंपा। चंपा, हम जाने दे तोका हम मनउबे। चंपा, ए चंपा, रुक जा, तोहार माछा मरी अब, हम तोसे बहुत प्यार करी रे चंपा। ए चंपा, तोरे हाथ जोड़ते, तोहार माछरे हम मर जाइब चंपा। हम अपने जिंदगी में पहली बार केहू से प्यार केहेन चंपा, तोसे, वो तू छोड़ के जाती है। अरे हम ना रह पाइब चंपा, तू हमसे प्यार कइला। अच्छा, अच्छा, ठीक है, सोचब हम। चंपा, सही बतावत ही, हमका छोड़ के ना जाऊ। देखा, तोरे ताई शायरी बोलेन, गाना सुनाएन। हाँ, ठीक है, हम सोचब, सोच के अरे चंपा, ये कौन लड़का तोसे मजाक करत बा? अरे मुखिया जी, ये हन पप्पू, इनका थोड़ा दिमाग खराब बा और बाकी दिल के बहुत साफ इंसान है। अच्छा। मुखिया जी, हम चंपा से बहुत प्यार करीत है। मुखिया जी, राम राम। राम राम, राम राम भैया। कहो पप्पू, कैसे तू हियाँ चंपा के साथे गुटुर गुँ करता है? तुम्हें कब से हेरत ही हम। अरे, उ चंपा मिल गई ना, हितई हम बात करत रहे आपस में प्यार के। अच्छा, अच्छा। मुखिया जी। प्यार होता। अच्छा, तो फिर तो पक्की है शादी। हम चलत ही फिर। ठीक है मुखिया जी, राम राम। प्रणाम। कहो पप्पू, खूब गुटुर गुँ, गुटुर गुँ करता है। मुखिया जी, शादी के रिश्ता पक्का कइके चला गए। चंपा, जौन प्रधान बोलन का उ सही में होए? चंपा, तोहरे खातिर हम पूरा दुनिया जमाना से लड़ गएन, बहुत हिम्मत किहन तोहरे ताई हम। अगर जब तू इतनी बड़ी हिम्मत बना सकत है, तो का हम न बनाई? तब हम ई रिश्ता हाँ समझी? हाँ। जानता पप्पू भैया, जब मुखिया जी हाँ कह दिए हैं ना, तो शादी एकदम पक्की है। अरे मुखिया जी तो जौन कहन कहबे कहे हैं, ई तो मुन्ना भाई बिना तोहरे सपोर्ट के कुछ ना हो सकत रहा, तोहर बहुत बड़ा सपोर्ट रहन। चली जाए? हाँ, चल, चला, चला, तैयारी करी शादी के। चला।